साला कुछ समझ में नहीं आवत है, कह गए जूता रखे है, कहाँ जूता बा यार, हमें समझ में ना आवत है इतना भार में। और कवन जूता पहनी, कवन जूता ना पहनी, एक प्रकार डब्बा यार बा। अब कहाँ किस्त पे मिलत है, एमा कवन हम ले लेई? अरे भाई चला आवा यार। ए गांगू, नंगू। हाँ? जय राम। तब हम का कहे जात हई, कुल उतिन के बहाई दे, उतिन के बहाई दे। एमा एक डब्बा तो हर प्रकार के डब्बा ही है यार। अरे देखा, सब में फोटो अलग अलग लिखा है। अब तोका भैया, अरे नमस्ते, प्रणाम। तो इनका सुने रहन कि किस्त पे मिलत है जूता चप्पल हमरे किहाँ। तो कुमार बूट हाउस, आसलपुर बाजार। ये बेचारू चला आएन, तो हम कहे चला दिखाई देत ही, तो ये बड़े ताव में अंदर हिलन, गेट जब खोलेन, तो हर जरूरत ना आईने। तो ये कम से कम 1 घंटा से हम किराना दुकान पे बिजी रहे, 1 घंटा से अब एक जूता ना निकाल पाए यहाँ दुकानी में से। अब भैया रे, आपस से बता, हम का समझी, हम कवन लेडीज या कवन जेंट्स, एक डब्बा सब एक प्रकार का है। और एक चीज, जौन लेडीज जूतोन ना पहिरती न, कवन जूता, अब हम देखावत हई, 1 घंटा से का हेरे यहाँ अपने खातिर, कब्बे से एका नापत रहे ना। करी भाई, हमका सोचे अब इनका हम बताए कि भाई ये का लड़कियन पहिरे थिन, माताओं बहनों खातिर है का भैया? ये अंगना ते एक जिन लग कहता ना, हमका ये पसंद आए। कौनो जरूरी है माता बहने पहले कौन हम अब अरे एमे देखा, एमे देखा, ये लिखा बाटे। का लेडीज जेंट्स? लेडीज से आटे। अब बताओ यार, कम से कम अपन निगाह जौन है ना, जेंट्स वाला देखा यार। अरे जेंट्स वाला देखत है भाई। हाँ, का देखत है? तो दिखाता है। तो भैया रे बतावा कि किस्त पे मोबाइल तो भैया रे नमस्ते, प्रणाम, राम राम। आसलपुर बाजार, फैंसी फैंसी जूतों के लिए और सैंडल के लिए, लेडीज और किराना सामान के लिए जूता चप्पल में ई ऑफर है, आपका किस्त पे दीन जाए। हाँ। ओमे का लागे क्या किस्त में, एक चीज जान ले, नियम और शर्तें लागू है भाई। बिल्कुल भाई, तब तो मिले यार भैया, हर जगह नियम और, हाँ, नियम शर्त ये है कि किस्त पे अगर उबे इनकर वीडियो दे लाई के हमरे लगे उबे तो 10 रुपये छूट मिले। छूट मिले। ओकरे बाद एक आधार कार्ड, दुई फोटो, चार ब्लैंक चेक लागे। हाँ। अगर जूता लेके आए तो। जूता लेके आए। हमार भैया ये शर्त है। और 6 महीना को जौन बैंक के निकलवाओ, दिन का स्टेटमेंट लागे एक ही। हाँ। और ज्यादा कुछ ना ले भैया, छोटा दुकान है, एक नाते छोटा छोटा उ नियम और शर्त रखे हैं। तो भैया तोका जूता दिखावे, तोरे खातिर एक स्पेशल जूता रखे हैं। अरे का जनी क्या इतना दिन से रोजे देता है। आज भाई साहब, तोरे खातिर स्पेशल एक मंगवाए रहे, अगर एक तू पहिर के कतौ चल देबे, मजाक ना करता ही। भाई साहब। अच्छा, जेंट्स वाला, जेंट्स हाँ, जेंट्स लेडीज से हटे। आप सब देख सकत हैं भैया, ई जेंट्स पहनी है, जेंट्स के लिए खास निकला गया है वो किस्त पे। हाँ। अगर जेका ई किस्त पे चाही जेंट्स के, तो आके गंगू उर्फ नंगू। ना, नंगू ना यार। तब? तू यार ज्यादा बोल देते, गंगू। गंगू, अरे ना, हाँ, बोला तो यार आसलपुर बाजार, कुमार आसलपुर बाजार चौराहे पे, गेट के बगल में इनका दुकान है, बर्मा समोसा वाले के सामने, कुमार बूट हाउस, जय किराना के बगली में, इन्हीं की दुकानिया हुआ हो। भैया रे नमस्कार, कैसे हैं आप सब? आशा करी तो अच्छा होंगे, मस्त होंगे, स्वस्थ होंगे। भैया रे आज वीडियो हमार ना पड़ पाए, तई अभी ना पड़ पाए, वीडियो बा हमारे सबके पास, लेकिन एडिट ना आया है, एडिट अभी ना आया है। भाई साहब बहुत आज बिजी हो गए रहे, हमारे ये एडिटर हैं, डायरेक्टर हैं, नहीं सब करत हैं, तो ना कह पान तरह चूर हमहू आए करे, तो मामक बोलाए कि कुछ ना तो भैया मनोरंजन के लिए डाल देवे की ब्लॉग ही। तो आप सब भैया वीडियो देखा, हमार सब पुरानी वीडियो एक दिन देख ले, हाथ जोड़ कहते पुरानी वीडियो देख के और शेयर जरूर करा। तो आप सब छोटा मोटा कलाकार है भाई साहब। का? हाँ। शेयर कर दी तो का, फिर वो काट उट ना ले। अरे हाँ, यो सही कहा था यार, हो सकत भाई। हाँ? शेयर कर दिए, शेर नहीं दौड़ा ले। हाँ। एक नाते भैया शेयर ना, ओका लाइक, सब्सक्राइब और सपोर्ट। आगे बढ़ावा, आगे बढ़ावा, आगे बढ़ावा। वही कहा थे यार, शेयर। अच्छा, मान ला ना जानत होई तो यार। हाँ, मतलब ओका आप एक दूसरे के लिए भेजा। और वीडियो हमेशा आप सब लेकिन गाइस, हम एक, देखा, सामाजिक तो बात तो छोड़ा। हाँ। ये हमका रोज कहा थे कि आवो तोका समोसा खियाई, आवो तोका समोसा खियाई। हम साला ये जब जब आए यहाँ, तब तक खाली फोन आई है। आ देखा, इनके मेहरारू फोन आई है कि जल्दी आवा, ना तो होरमतो ना आइने। चाय पिए भी जा, बोलावा। चाय पी, चाय बन गयो, समोसा खाए चला जाइए। आ 3-3 दिन समोसा खाए हैं और एक चीज बर्मक पैसा ना दीने। एक बात आए, आप सबके एक आइडिया बताते हैं, होरी खा पीछे निकल ले। नहीं यार भैया, हाथ जोड़त हई, बर्मा बहुत नुकसान होइ गया हमारे किए, काहे तो उनका चारू कइती के रास्ता खुला बाटे, यंग नाते भैया, 10 रुपये, 12 रुपये दू समोसा का यार, का मतलब है भाई? अरे तो हम दूसरे के ज्ञान नहीं ना, तो अरे कहते ही दई देवा करा यार। अच्छा, हमका कहा? हाँ, दई देवा करा उनका। कहो। और का? एक जने मामा हुआ है, ध्यान दे है। अरे भाई, गोली का रहे, इनकर जोड़े लागत तो दुइ तीन ठी काफी भर जाए। हाँ। ए भैया, उनका कसम खाए तो ओका देब तो अगले जन्म में देब। अगले जन्म में देब। हाँ? तो और या तो एक का ही हो, बुढ़ऊ इनके खत्म हो जाइए तब देंगे। लिख देंगे। तो समोसा के बदले सही रहा थो। नहीं भाई, हाँ? मजाक करता ही भाई। हाँ, तो एक नाते अभिषेक कॉमेडी शो को प्यार दुलार चैनल बनावा। हाँ भैया, अरे वीडियो के लाइक और सपोर्ट, प्यार दुलार बनाए रहे, सब एकदम अच्छे अच्छे देखत रहे और एक से एक बढ़िया बढ़िया वीडियो हम सब लावत रही, तो ऐसी बात ना, सामाजिक वीडियो, कहानीदार वीडियो। का कहता है? का कहानी? अरे शुरू से लग तक कहानी ही तो रहत भैया। क्या था तू? अरे बनौते ना वीडियो। कॉमेडी रहत है यार, अच्छा, कहानी चक्कर, कॉमेडी रहत भाई, अगर पूरी पिक्चर कॉमेडी बनवे लागे तो इनकर ये खासियत रहत है कि पूरा ओका एकदम जार पे उन्हें धारावाहिक बनावत है। जार पे, आप विश्वास न मनबे, हमका एडिट करत, काटत पूरी रात भी 45-45, 15 मिनट के वीडियो में 1-1 घंटा, 2-2 घंटा शूट होत है। अब सोच ला, 120 मिनट के वीडियो हम 15 मिनट काट छाट के करी थे। अब कितना बड़ा दिमागदार है, ये धारावाहिक पूरी बनावत है। कॉमेडी तो हमें बाद में वो तो भाई बनावे परबे करे, काटब पीटब काम तो है। अब ओका मोहन लोहार से कटवावा, चाहे अपनो काटा, का कहता है? भैया रे, आज वीडियो एक नाते नाहीं पड़ पे, बहुत व्यस्त है, मुर्गी के बच्चा आया है, बहुत व्यस्त है, बहुत स्वस्थ है। मुर्गी के बच्चा में बहुत व्यस्त है। पूरी रात जागत है, पूरी रात जागत है, एक नाते रतिये में एडिट तो कई दे, लेकिन साला जब मोबाइलिए लग बैठी था तो न जाने उसका चेहरा मेरी आंखों के सामने आता है। नींद आवत है। हाँ, उसका चेहरा मेरी आंखों के सामने आता है और आंसू निकलने लगते हैं। ई कहा डराई था, इनका डर भी लागत, हम पता लाग मोबाइल में एडिट करते सामने से आइके हाँ कह दे। बस भैया, मान ले रात बिरात चुरैले आई है। हाँ, ये भी इसका डराई थे। बहुत ज्यादा डराई भैया थे। सबके राम राम।